अरे, कौन है रे? अरे प्रधान, हम का करेन है भाई? अरे चढ़ गए हैं, चलाओ, फिर पता नहीं कहाँ से। प्रधान लोग हैं, जब वोट का टाइम I ना, तब घर खंडरिहैं। चला दे वोट मांगे, चला दे वोट मांगे। तनी से कोनो काम कह दे तो सुन नाहीं सकत हैं। कि आए जाए वोट मांगे ना, तो उन्हें लोढ़ा कूचब। दिहू दहिजरा पूत लोगन के हम। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो चाचा, रस्ता में बैठ जात हो, हग गए। तनी देख दाख के बैठा करो चाचा। ए मर्दे, तू का चाहत हो, पैंटो में कैली? अब बोल। संझा का समोसा खाई लेना, पेट झरत है यार। हाँ तो हग्गो, पुरवाई चली, घर तक महकी। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अभी मजा आएगा ना भिड़ू। हे प्रधान जी, हे रुको, रुको, रुको। अबे साले। का भा हो? प्रधान जी, लेटरिन का जरूरत है। अरे तो हम का करी? अबही तो धइके आए, उठा ले जाओ। एक नंबर का चूतिया हो का? ई कौन बात करत हो यार, शौचालय का जरूरत है। अच्छा, तो उ सब हमार काम थोड़े है, उ सब तो सेक्रेटरी के काम है। चुनाव में का करे के वादा किया रहा, शौचालय बनवइबे? जब तुहें पता रहा 12 नौकरी, घर में चार परिवार है तो कहाँ जाए हग्गे? तोहरे घर भरे ठेका नाहीं लिया हम। तुहका हग्गे क होय तो द्वार पे हमरे शौचालय बना है, आओ हग लीन करो हुआँ। प्रधान जी प्रणाम। खुश रहो, खुश रहो। प्रधान जी, बहुत बड़ी समस्या लेके आयन है। कौन समस्या लेके आए भैया? प्रधान जी, हमार इंदिरा आवास ना बनी। अरे, पिछला प्रधानी तोहार बनवायन तो है, अब का बार बनी? हाँ प्रधान जी, बना है, लेकिन अब सात सात लड़के, अब हम दुई परानी कस के निबाह हुई? अबे साले। अरे, हम कहेन ना कि सात सात ठो पैदा करो, अपना तो परेशान हो और हमहूँ परेशान कइके धइ देत हो। अरे, कौन है रे? अरे प्रधान, हम का करेन है भाई? अरे चढ़ गए हैं, चलाओ, फिर पता नहीं कहाँ से। चलो बेटा। प्रधान जी, दुख इतना भारी कि तोरे ऊपर हम गिर पड़न। जी, बड़ा दर्द है, हमारा दुखड़ा सुन लो। देखो भैया, तुका पढ़ाई लिखाई में कोनो दिक्कत होत होए तो आराम से जाओ, पढ़ो लिखो, हम तोहार नौकरी लगवाए देबे, चाहे 10 लाख लागी। प्रधान जी, हमें नौकरी ना चाहिए, हमार दर्द तुहिन हर सकत हो। प्रधान जी, हम सोई थे तो सोई नहीं पाई थे और जागी थे तो जाग नहीं पाई थे। अच्छा। अच्छा बाबू, तुका इलाज करावे के होए तो जाओ, हम फोन किहा दी थे, तोहार बढ़िया से इलाज होइ जाई। अरे प्रधान जी, इलाज उलाज की कोनो जरूरत ना है, काहे ना हमार मजबूरी समझत हो? हमरे ऊपर एहसान कइ दो, सुन लो हमार। अरे हरामखोर, कुछ बतइबे कि खाली भैंसी के गाड़ी से मुँह चुदरबे? प्रधान जी, हम एक लड़की का चाहित है और हमें ना चाहती, ओसे हमार शादी कराई दो। अरे सारे, हम यह कुल करे लायक हन? भाग सारे, भाग। नहीं प्रधान जी, जब तक हमार समस्या के समाधान ना हो, जब तक हम ना जाबे। भाई, है कट्टवा निकाल के रे, गड़िया में गोली मारब। निकल सारे, निकल, भाग। हाँ, तो प्रधान जी बतायो नहीं कि इंदिरा आवास मिली कि नहीं? अरे काहे डाहे हो यार, वो हमार काम नहीं है, जब बजट आए तब देखा जाए। भाग सारे। परेशान करके भेज देते हैं। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। प्रधान जी, अगर ऐसे भगइहो सबका, तो अबकी प्रधानी ना जीत पइहो। कहि देते हो कि देखित हन, करवाइत हन, झूठ बोले में का जात रहा? हाँ, हाँ, हाँ। अरे हे पकना, यहाँ, यहाँ। प्रधान जी, हमरे ऊपर एक एहसान कइ दो। प्रधान जी, हमार बाबा गुजर गए हैं, कुछ मदद कर दिया जाए। ठीक है, ठीक है, तनिक हम कुछ काम में जाइत है, अब आइत है तब क्रियाकर्म में शामिल होइत है। शामिल होए के बात नाई है, 1 रुपया घर मा नाई है, कुछ मदद करो प्रधान जी। अच्छा तो ठीक है, जौन सामान चाही तो ना बिरजुआ के दुकाने जाओ ले लियो, हम फोन किया दीत है। हाँ बिरजू। हाँ प्रधान जी। अरे तोरा दुकानी पर अगर चिल्हरू जइहैं तो जौन जौन सामान मंगिहैं तौन तौन दे दियो। पहले वाला पैसा कराए दियो। अरे हाँ बिरजू, एक बात और है, वो जौन तोरे मर्डर केस वाली फाइलिया रही ना, वो खुल चुका है। ठीक है प्रधान जी, भेजो। अच्छा, ठीक है, तू जाओ और बिरजू के सामान ले आ। बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी। हाँ, जाओ, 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 जाओ। जाओ, तू चिंता ना करो, जाओ, सामान मिल जाए, जाओ। हेलो, हाँ, ओका भेजन है, 5 किलो चावल के अलावा और कुछ दियो ना। और मांगे तो बता दे कि हमरा दुकानिया में ना है, ठीक है? एक तो हमरे घर का मनई तंग किहे रहत है कामे काजे खत्ती, एक प्रधान लोग हैं, जब वोट का टाइम I ना, तब घर खंडरिहैं, चला दे वोट मांगे, चला दे वोट मांगे। तनी से कोनो काम कह दे तो सुन नाहीं सकत हैं। कि आए जाए वोट मांगे ना, तो उन्हें लोढ़ा कूचब। दहिजरा पूत लोगन के हम। अरे केका लोढ़ा कूचत, केका गरियावत ही? काम धंधा नाहीं है तो कहीं आई हो तो न सबका प्रधान के यहाँ फलाने तो गरियावत ही। ई बताई दियो, काम धंधा के बात तो छोड़ो, गए रहो तो काहे प्रधान तुका दुरुआ दीस रहा? दुरिया दीस तब का? हमरे दुआरे पे ते हमहू दुरिया देब। बात तो सही है। ई 7 साल लड़के और हमरे दुई परानी, नौ जने का एक कोठरी में निबाह है नाई, तुमका ना आज से हम भुसैला मंगवा लारब। अबे साले। सुअर खनऊ नहीं का, दुरियावा गए हो, वही का वकालत करे आए हो हमरे अगवा। ठीक से रहो, नहीं तुका आज हम झतर देबे। एक तो ऊ सार मूड़ खाए लीसी और दूसरे में तू घरे मूड़ खाए ही। आई गे, ले ले चाटा गन है। अरे का बात है पोकन, काहे परेशान हो? अरे नाही प्रधान जी, कुछो नाही, बस ऐसे थोड़ा घर के मामला रहा। साफ काहे नहीं कहा था, जौन मामला हो साफ कहा। और ये बताए प्रधान जी, हमार इंदिरा आवास काहे नहीं बनवावत हो? भौजी, हियाँ आओ तो बताई। अरे, हमें नहीं पता रहा कि तू इनके मेहरारू हो। अरे, इंदिरा आवास का, तोहरे खातिर तो जान हाजिर है। देखो, जब से तू सवेरे भगाए हुए, तब से ये अनठन ठाने ही। अब हम कहाँ जाई जान दे दी? शाबाश बेटा। अरे, तू टेंशन ना लेव, अब तोहार इंदिरा आवास बन जाई, ठीक है? और ये हलो तोहली खर्चा पानी रखो, 18 ठो जेब है, रुपये नहीं मिलत है, कहाँ धरा है? हलो तोहली खर्चा पानी रखो, अब तोहार काम हो जाई, परेशान ना हो। ठीक है। ठीक है पोकन, और जरूरत हुई तो फिर बतायो। अच्छा तो चलित है पोकन। प्रधान जी नमस्ते। जरूरत पड़ी तो फिर मिलो। ठीक है। तहार सकलिए मछोतर घर देख्यो, प्रधान जी पैसो दे के गए, तहार मुँह है मेहरारू रख ले। ए जी मंगल भवन।